अरे चन्ना में धंधा तू कौन करता हो? कहा थे तोरे भैया ना कल आया? अरे भौजी, यदि भैया नहीं बाटे होम पे, तो कदा फटाफट फोन पे। अरे यार, पूरा एक साल बाद चंदा मांगे निकरा। ई बताओ, बैग वैग ले आया चंदा रखे का कि नहीं? हाँ, हाँ, बैग ले आया। पूरा 10,000 रुपया लेके चले कहा? अबे 10,000 में का है, पूरा पूरा 20,000 लेके चले के बा। चल ठीक बा, जय माता दी। जय माता दी। ई बताओ, पहले केकरे के चला जाए? पहले कल्लू प्रधान के चला जाए। नहीं, पहले गजोधर प्रधान के चला जाए। नहीं यार, कल्लू प्रधान 5 साल से प्रधानी करत है, कॉलोनी के पैसा, खड़ंजा के पैसा सब ले ले जमा कैले हैं, 10-20 हजार तो ऐसे दे देंगे। नहीं यार, गजोधर प्रधान अबे नवा नवा प्रधानी लड़त हैं, उनके लिए तो सब कुछ ना हो, इकट्ठे 50,000 रुपया दे देंगे। नहीं यार, पहले कल्लू प्रधान के चला। यार रुक, हम बतावत हैं। 10, 20, 40, 50, 60, 70, 80, 90, 95, 100। चल पहले गजोधर प्रधान के यहाँ। हम जानते तो काहे नहीं कहते। चल तोहरे बाप से बताइए, गुटखा खात है। अरे नहीं यार, चल पहले कल्लू प्रधान के यहाँ। हाँ, हाँ, चल। चल। जय माता दी। दुर्गा पूजा के चंदा देता है भौजी 251। अरे सुना परधान, परधानी कैला गंदा, साल भर पे आई नवरात्र, दे दा चंदा। अबे प्रधान के सड़किया किनरवे इतना बड़ा घर है, मड़हिया में का करत हैं? अरे तुम्हार बेटौना पतोहिया मजा करत ही। हाँ, चला। जय माता दी प्रधान। जय माता दी भैया। अरे दुर्गा पूजा के चंदा वंदा देबा? काहे न देब भैया, लिख ले 101 रुपया। अरे प्रधान, पगला उगला गया का? अबहीं जाके गाँव में कहबे, प्रधान 101 रुपया देहे हैं, पूरे गाँव में तोहार कितना बेइज्जती होई। हाँ यार, बेइज्जती तो होई। चला, 500 लिख लिया। हाँ, 500 रुपया? का बोला? प्रधान किहाँ चला, कॉलोनी के पैसा, खड़िंजा के पैसा, सब इकट्ठा कइके धरे बाटे, 10-20 हजार इकट्ठे दे देंगे, ना ले, ले ले। ना, ना, अबकी इनके हाथ से प्रधानी गए, ये गजोधर टक्कर ना दे पाई, अबकी जितनी गजोधर है जितनी। ऊ सरवा कितना दीस हो? अरे रहा दे प्रधान, तू ओके बराबरी ना कर पाबा। लाओ 500 रुपया दिया, हम चली हियाँ से। काहे का बतउबे तो कितना दीस? पूरा 3000 रुपया देहे बाय। 3000? हाँ। या तू यार 4000 ले जा। लिखा हो, लिखा। लाओ। अब खुश रहा? हाँ, हाँ। ठीक बा प्रधान, जय माता दी। जय माता दी। देखिया कैसे प्रधान से लहन, पूरा पूरा 4000 दे दे। चला, इसे लहा लहा सबसे तो इकट्ठा करे का तबे तो होए दुर्गा पूजा। जय माता दी काका। जय माता दी। का लिया हो? ठीक बा। लावा चंदन न दिया। के चंदा? चंदा कैसे तू जाने? कैसे जाने? कैसे जाने चंदा? अरे रुक बा काका। चंदा। का भा? के के नामवा है काका? नहीं, कैसे तू कहा? अरे नामो के के है काका, बतउबा? हमरे पुराने मालिक नाम रहा, तू का कहे पता लगा? अरे काका, उ चंदा नाही। तो फिर कौन चंदा? हम दुर्गा पूजा का वही चंदा मांगे काका। यार, अबहीं अनरथ हो यार, हमरे तो पहले काहे नहीं बताया तू? चला, बच गया तू यार, क्या बताई? चला, बैठा हुआ, बैठा। चंदा इस बात यार, तू का यस बोले चाहिए यार, तू बतावा, पुरान जख्म यार, वहाँ उधेड़ दे, का बताई? बैठा, बैठा। अरे लावा दिया, हम चली हम सब। बैठबा ना? नहीं। ले फिर लिख ले। ला काका, जल्दी द्या। ले। एकदम डरवा द्या भाई, हमरे गोड़ फाड़ गई एकदम। अरे यार, बतावा, इतना पुराना जख्म भुला चुका रहनु का, ये उधेड़ दे फिर से। 101 रुपया? हाँ, 101। चला भाई, जोन देता बहुत आना भाई, हमका जा। चला आवा, चलिए बजरंग प्रधान किहाँ। चला, चला। प्रधान से लहावे का आपकी? हाँ, हाँ, बिल्कुल। जय माता दी। जय माता का हो? आओ भैया। पानी नहीं मंगाई? नाही, पानी वानी न मंगावा। आज जानता तो समझ ना आए। का काका? अबकी प्रधानिया में खड़ा होते, थोड़ा सपोर्ट वपोर्ट करया। अरे काका, तू चिंता ना करा, एक बार तू दुर्गा पूजा में तो करा सपोर्ट, हम पूरा गाँव में देवाउब तोका वोट। कितना लिख ली काका? अरे का पूछा था, 10,000 लिख लिया। पूरा पंडलवा खर्चा हमन से ले लेबे का? अरे गौनो वाले सहयोग मांगा यार। अच्छा, कितना लिख ली बतावा काका? अरे 1000 लिख लिया। 1000। अबे एमा कौन हंसे वाली बात यह है? हर बात पर हंसे लागत है। वो कल्लू प्रधान थोड़ो है, जौन एक बार में दे देइहैं। ऐसे थोड़ो पाँच सात प्रधान है। अरे वो कितना दी सर? 5000 रुपया दिए है। 5000? अरे तो हम ओसे कम थोड़ी है, ले तू 10,000 यार। अबकी आवे वाला पंचवर्षी प्रधान बनबे, कोनो मजाक। अबकी तू प्रधान, अबकी पूरा गांव वाले वोट हमको का देवा का। ऐसे सपोर्ट करे। टेंशन न ले। ओकरे बाद तोके सबके ऊपर हम सपोर्ट करबे। जय हो, जय माता दी। जय माता दी। जय माता दी। अब चली फटाफट भौजी किहाँ। हाँ, हाँ, चला। यार, हमें बहुत तेज पेशाब लागे यार, रुक जा, तू घुमाओ ताई कह के। तब हम के अपने साथ ले आइए। हमको बुला ले यार। ए, ए, यहाँ आओ, यहाँ आओ। आओ, चल चंदा लावे हो भौजी किहाँ से। कहाँ? भौजी किहाँ। चला। आओ, ले ले पर्ची वर्ची। हम आवत है 10 मिनट में। ठीक है, जल्दी आया। भौजी, ए भौजी, please open the door। अरे, ना बोले, भौजी जनी आई का बचोर। अरे भौजी, दरवाजा खोला हो। का हो, काहे गोहार मचाया तू? अरे भौजी, अंडा। अरे बे, तनी ढंग से बोल। अरे भौजी, हम सब आए दुर्गा पूजा के चंदा लिए आए बाटिन हो। तनी कितना काटी भौजी, बतावा। अरे, अरे, तनी सबर रखा हो। अरे, 5000 लिख बे। अरे, रुका हो, तोरे भैया बाजार गए बाटे, हमरे पास पैसा वैसा नाही बा। अरे भौजी, झूठ ना बोला, दिए तो परबे करी, दिया। दिया, दिया, दिया भौजी, दिया ना। अरे, चंदा में धंधा तू कौन करता हो? कहा थे तोरे भैया ना कल आया। अरे भौजी, जदि भैया नाही बाटे होम पे, तो कदा फटाफट फोन। अरे तू सब बिना लेहे मनबा ना, रुका लावत ही। देखा, इस तरह मेहरारू का ऐसे पटावा जाता है। ना ले हो। अरे बस भौजी, 200। चला ठीक बा, जय माता दी। जय माता दी। क्या भौजी, लाओ। ले ला भौजी, खींच चंदवा। और का बे, ताई कहाँ रहे? भौजी से खूब मजा ली। यार, 10 मिनट ना रुक पाए, हमहू मजा ले ली। चला, जब तोरे मुतास लाग रहे तो का हुआ, भौजी से मजा ले यार। बैगिया ले ली, अब हम चली। अरे, हाँ, हटा। बैगिया ले ले, आओ चली। ला बद्या यार। बैग हमके पेशाब करे। चलो। तो हमारा तो आज जुगाड़ हो ही गया। हाँ। यहाँ पैसा कितना रुपया इकट्ठा भला, देखी तो।